किस होटल में हम खाएं खाएं। उह उह, कभी इसकी लड़ाई, कभी उसकी लड़ाई। का बताई, आज खानो नहीं बनाए। हाँ, पेट ऐसे कोरइन गिनत बा। हाँ, केहू मिल जाते, कहत ही जुगाड़ होइ जाते। और सुखे, हियाँ का करता है? लढ़ी पेरत ही, आवत हूँ। अरे, कब से तोका जोहत ही यार, आए ना आए आज। हाँ, रोज तो आ जात रहे चाह पकौड़ी बरे। हाँ, आए नहीं आज तय काहे? अरे बनवारी भैया, कुकुर समझे हा का कि रोज लकलकात रही? अरे यार, इंसान है, इज्जतदार आदमी है, भले बियाह नहीं भवा बा, धन दौलत के कमी नहीं बा, बस कमी बात एक ठो मेहरारू के। तो सारे ये बताओ, मेहरारू से बियाह करबे कि लड़की से? ये उम्र में लड़की तो मिली ना इनका, मेहरारू मिल जाए उहो बहुत बा, छोटी छोटी एक आध दुई जगह, चार छह जगह के। कवन अबे सामने आओ, कलुए निपुरवा होई। हाँ, करिया कलूटा बा, अपने आप बड़ा घमंड करा था। अरे वो सब छोड़, नीचे उतर, कुछ बात बताओ तोका। का है? कहूँ देखवार उखवार सेट करे हा का? अबे अच्छी बात बोला कर, ई नकारात्मक वाली बात मत बोला कर। अरे बनवारी भैया, नकारात्मक वाली बात ना कौन है एमे? हाँ, अरे हमार बियाहे के बाद खुशखबरी वाला है। अरे बियाहे का अगर बातचीत होई, बियाह पड़ी तो तुम्हें सब देख रेख करबा यार, पटीदार है हमार। हाँ, बोला, करबा कि ना करबा? हाँ, मान लेते हैं करब, लेकिन मन से तो नहीं चाहे कि तोर बियाह होइ जाए। तो सब छोड़ा, ये बताओ का बात करत रहे? हाँ, उहे कहत रहे कि आज हमरे घरवा पकौड़ी बनत बा, चाह बनत बाटे, तोका मोटकी कब से जोहत रही, कहन सुखे भैया आयन नहीं, आयन नहीं। हाँ, बुला लिया होता तो सबके बैठ के खवाई होते। हाँ, अकेल मनई है, लेड़ुआ मनई है, बुला लिया, अच्छा नहीं लागत। अरे भौजी हमका कितना मानत जानत है। अरे सारे जौन ते चुंगलोइया करत है, उसे यहाँ हमारा तोका मानत जानत है, और का फ्री फंड में नहीं। बुलाए वो कुछ खियाई पियाई तो तोसे कौनो राज उगलवाई और का हमरे बारे में। कौनो सारे उगले जिन, नहीं बगल में बैठा रहो डंडा लेके, पेल दे बैठे डंडा, समझे? अरे तब हमका हड़कउबा तो उहे बताई दे भौजी, तो समझ ले। अच्छा ठीक बा, चल कुछ ना करबई, चल आओ। चला, चला। अरे आओ बे, कहाँ रह गए? आवत ही। अब जहाँ मेहररुआ देखी ना, लबर लबर लबरियाए लागत है, हाँ? वहीं लाइन मारे लागे। कहूँ पेल जाबा ना तो समझ में आई। अरे बनवारी भैया, इंसानियत नाम का चीज होता है यार, जब देखा तब हमरे बारे में गलत ही सोचत रहा था। बैठ, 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 हम घर से आई थी, हाँ। अरे बनवारी भैया, भौजी का आवाज लगाए दे, गोहराए दे तनी से, लेके आवे हो नहीं। तो बनावे बैठी बबे, और बनाई तो के लेके आई, हाँ? गरम गरम बा छना तो लेके आवत है। हाँ सुखे काका, जय राम। जय राम, जय राम। आई गे? काहे, तू कहा चाहता कि ना आई? तोर परछाई पड़ जात ना, त हमार दिन खराब हो जात है। अच्छा, यही बियाह तो नहीं होत बका, होबो न करी। हा, हा, हा। कलुआ बियाहे के बारे में तो कुछ जिन कहे, नहीं मार हो जाई, फौजदारी हो जाई, केस हो जाई, समझे? अरे बड़के बप्पा, कहाँ गया? वो कहाँ है बजारे? तू यहाँ का बैठ के आलू निकोलत हा? हम चाहे जौन करी, तोहसे मतलब? मतलब जौने दिन समझाउब ना, वहाँ दिन समझ में आई। हमसे दुश्मनी भारी पड़ी सुखे काका। जब एक कालिया, सस्ती चीज के शौक नाहीं रखता सुखे। अरे यार सुखे, एक बात है। कौन बात है? भाई चटनी पीसत में मस्त धनिया लहसुन, हरी धनिया, लहसुन टमाटर के, हाँ, देसी टमाटर के समोसा के साथे बढ़िया आई। तब भले में चलते यार, दो तीन ठिने बोरी बाटे गेहूं के, भुसौलिया में हमार छिदाए के रख देते तो। अरे काहे ना, जब भरे में चटनी पिसात बा, तब भरे में चला, छिदाए के रख दे, एमे कौन बड़ी बात बा? चला बनवारी भैया। अरे बनवारी भैया, अरे कहत ही यार, बहुत वजन गेहूं रहन तोहार। अरे बाप रे बाप, बहुत वजन गेहूं रहन। हाँ, ऐसे बोरा छिदावे में कहत ही नानी याद आई गई। अरे बाप रे बाप, बाप। बहुत झूठ बोलत हैं, पूरी बोरिया हम उठाए, ये पुछिल्ला पकड़े रहन, लेवानी टेढ़ होई हमार, करियाओ अपनो पकड़े आए। चाह पकौड़ी के नाम पे, हाँ, चाह पकौड़ी समोसा के नाम पे इतना काम करवाए दियन, हाँ। अरे बनवारी भैया, भौजी चटनिया पीस भइन कि नाही? देखत ही, देखत ही। एक नंबर के चालू मनई बा बनवरिया, हाँ, बतावा ले। पूरा बोरिया हम उठावा है, अपना कहत हैं कि लेवाड़ी टेढ़ हो गया, देह भूसा हो गया। बाप रे बाप, दूबर पातर हम अही तब उठा लिया। एकदम बेशरम मनइया है, जंगर चोर, इनके जंगरा में घुन लग गवा बे भैया। आज के बाद अगर बनाया ना, तो कहत ही ठीक होई ना। अरे का भा बनवारी भैया, का भा? कुछ नहीं यार, जब दूध ना रहन तो बतावे के चाही ना है का? हाँ, काली चाय बना रहे हैं, अब हम तोका काली चाय पियाई? हाँ, इतनी बेशर्मी हो गई बा? हाँ, बतावा। तो कौनो बात ना है बा, करिए ले आओ। अरे नहीं सुखे, हम तोका बोलाए के ले आवा है यार, तो हम तोका दूधे के चाय बनाओ कि वो गुस्सा के मारा उठाए के पतीला लेके नदिये में फेंक दिया। अरे तब चाह न मिल पाई। अरे यार, बिना चाह पिए हमसे रहाइत ना होए, बैठा रहे हम, केहू संगरिया मिल जाए तो चली चौराहे पे चाय पिए। अब बतावा ला। अरे वो सब छोड़ा भैया, अब चटनिया पिसाई गई हो तो समोसवा लिया दे, समोसवा खाई ले, ओमे का है? पकौड़ी तो एकदम गरम रही, जब चाह दूधे के नाहीं मिला, परात में पूरा समोसा रखा रहन, लइ गए पूरा उसे घूरम फेंक दिया। अरे ई का है भैया? अरे कम से कम समोसवा खियाई देता। नाही सुखे, दिमाग खराब होइ गया? इतने प्रेम से हम तोहका बुलाए के लई आवा है। अरे यार, कि हम चली सुखवा के खियाई दी, वही बुलाए थे, लेकिन का हमका बताए तो नहीं, बतावा ला बिना दूधे के, ऐसा है सुखे। अब आज तो नाही, आज पकौड़ी गरम बा, जात है कहूँ अंतहीन। हाँ, बिहान परव मिलबा चौराहे पर, तो हम तोहका बढ़िया चाय पियाई देबै, अदरक वाली एकदम, और समोसा खियाई देबै, एक अचार, हाँ, चौराहे पे, समझा? अरे भैया, बनवारी गजब होइ गया यार। जा, जा सुखे, हमार नाम है बनवारी, और हम भाई सब पे भारी। हाँ, पूरा गेहूं के बोरी उठाए के भूसौली में रखवाए लिहा, इनका हम बनाए दिया चुतिया। हाँ, अरे अब हम काम धाम करी। बतावा, लई गएन पता नहीं कहाँ, खंती बंती में, नहरा कोली में साइकिल कुदाई के रखे बाटे ई चूतिया। हाँ, दूर से तीली टूट गया बा, यहाँ टायर कट गया बाटे, यहाँ चैनौ ढील होइ गया बाटे। अरे हम आजकल चैन साइकिल छुइत नहीं, तो निपोर के रखे बाटे ई। हाँ, चलो मेरी धनो, आज साफ वाफ कर दे, तेल ओल काजर वाजर कर दे, हो सके कहूँ नेवता उता मिल जाए, तो नेवता उता जाई एकदम मस्त है। और का, गाड़ी घोड़ा से हवा बयार लागत है, अब साइकिल से रहे तो जब साइकिल से चलाई ना, तो बढ़िया से मस्त एकदम परर परर मजा लेत है। अरे बनवारी भैया, जय राम। जय राम, जय राम। चल दे सुखवा, कैसे चले? अरे भैया, बात उ रही ना कि अब ये पहिलवा हमरे मामा आए रहन। हाँ, तब? तब का, तोहरे हियाँ से अचार लइके रहे, उनका खियावा है, बड़ा नीक लाग है। अबे सुन, अचार उचार अब मिले ना, समझे कि नहीं? चाहे जौन हो जाए। पूरी बतिया सुनबे बनवारी भैया, उनका अचरवा बड़ा नीक लाग है। और वो जब अचरवा नीक लाग ना, उनके घरवा बहुत बगड़ी बाग बा। अब बगिया होते हुए उनके घरवा वाले के अचरवा कितना बढ़िया बनावत है ना, उनका निके नहीं लागत। तो वो कहाँ, हमका 5 किलो अचार लेते होतेन और दे देतेन, और 10-12 बोरी आम ले जातेन। 5 किलो अचार के बदले 10 बोरी आम, बतावा ला, काम तो हो जाई। आठ बोरी बेच देबै, एक बोरी पाले डाल देबै, एक बोरी के बनाई देबै, मजा आ जाई। परते में तो ही। अच्छा, इतना निक लाग हमार अचार? हाँ, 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 बनवारी भैया, हाँ, ठीक है कह दे। दरअसल आए ना, वो हम अचार हम मोटकी मिल के बनावा रहे। हाँ, ओमे बहुत रेसिपी लागत है, ऐसा अचार केहू बनाई ना पाई। तो वही कहा है कि आवे हमरे बगिया से तोड़वाए ले, हाँ, 10 बोरी आम, मजा आई जाता है। हाँ, हाँ, ठीक बा। अरे तो हम कहा, हम जात रहे अपने मामा खिया, अचरवा लियाओ दे दे, अब बिहान तू आवा तड़के। कल बगिया में आम टूटी, अब बस फटाफट 5 का 10 बोरा बांध लियो, हाँ, 12 बोरा, 15 बोरा बांध लियो, और का, हम अपने मामा के समझाई देबै। हाँ, ठीक बा, ठीक बा, कौनो बात नहीं, लई आओ थे अचार। लई आवा बनवारी भैया, लई आवा, अब मजा आई। ले यार सुखे, ले, लई जा, अपने मामा के अचार दे दे, हाँ। ये अचार बा, बहुत पुरान बा, एमे। हे जवन लटकाया है डब्बा, ई मोलऊ अचार वाला है, हाँ, बाजार हुआ। अरे भड़क जाई बहुत, हमार मामा चल रहा है, बहुत दिमाग खराब उनकर। अबे सुखवा, वो खाली डब्बा है, अचार ओरिजिनल है, समझे? आई, उ जौन ऊपर जार बा, हम खावा जात रहा न निकाल के, बस, बाकी तनिको बा ना है, बस पाव पसा रखे है। हाँ, 10-15 बोरी आम आई, कुल बनाई देबै, अगले साल ले जाई तोर मामा खाई। हाँ, हमारे घर का अचार तोर मामा, मामी, मौसिया सब खाए, लेकिन हाँ, हर 5 किलो पे 10 बोरी आम दे जाए बस। बस, बस भैया। सुबेरे तड़के ना हो। हाँ, हाँ, बनवारी भैया, सुबेरे तड़के ना आया। हाँ, एक चीनी वाला बोरा कोटेदार खिया रहन, एक ठो आलू वाला पटेल खिया के रहन, हाँ, एक ठो नु तो जना गोहूँ वाला रहन, हाँ, तीन बोरा बा, मतलब एक बोरी, दुई बोरी बराबर एक बोरा बा, हाँ, बोरा में आम आई ना, दागी ओगी ना लागे, प्लास्टिक वाला रहत ना, बान्हा तो एकी ओकी छटक जात है। चला तही बस फटाफट निपटाई ले थी। अरे सुखे, ए सुखे, कहाँ है यार? चल, चल जल्दी, नहीं देर होइ जाई। अरे के है चिल्लात बा हो? अरे हम बनवारी बोलत हई। अरे बनवारी भैया, तू कैसे? कैसे का मतलब यार? तोसे बातचीत भई रही ना भियान, हाँ, कि भियान चला जाई। अरे मतलब कल शाम की बात भई रही कि तोहरे मामा खिया चले के बाटे, हाँ, 10 बोरी आम भरे, देखा था इतना बोरी ओरी सी ऊ के लेके आई है, फटाफट चला जल्दी से, ताकि 10 बजे घाम ना होई, लेके आई फटाफट आम पूरा। ए बनवारी भैया, अब आम ओम ना मिली, भूल जा आम। अरे बाप रे बाप, ई काहे हो, का होई गया? अरे हमार जानता ही है कि हमार मामा बहुत गुस्सैला है। अरे डंडा लइके हेरत है, समझा कि नहीं? ऊ काहे बे? बार रीस रहन न, जवन अचरवा दिहे रहे, गए लइके दिहा, आ चीखेन, ओकरे बाद डंडा लइके खदेर लेन हमका। कहेन, "ऊ अचार ना होई, कौन अचार लइके आई हा?" तब? तब का, कौनो मेल जान बचाए के भागे है, और का, नारी बाढ़ा कूदत कूदत, और का, नहरा पे कूदे, चोट लग गया, शीशा गड़ गया गोड़े में। अरे यार, उहे अचरवा तो दिहे रहे, दूसरा अचरवा थोड़ी दिहे रहे। जौन अचरवा पहिले दिहे रहे, जौरे जरवा में से निकाल के, तो मामा आए रहन, खाए रहन, उहे अचरवा तो पूरा भेजे है। पता नहीं यार, हमका लगत हफ्ता 10 दिन पहिले पनिया वाला बरसा रहा ना, पहिले पनिया, वही में गए रहन भीग, थोड़ा बुखार हो गया रहन, हमका लगत उनके जीभी का स्वाद चला गया। अब उनका के समझावे? अरे यार, तो उनका समझा दियो होते अपने मामा के कि बुखरवा ठीक हो जाए, फिर चिखबे तो सही आई जाई, वही अचरवा है। अरे यार बनवारी भैया, हम कहत हई मार धाड़ बुतरियान, अगर तोका मार धाड़ करे के होए तो जा भाई, हम तो ना जाबे, आम ओम भूल जा। अरे, अरे बाप रे, तब यार सुखे हमार 5 किलो अचरवा। भैया, वो अचरवा गा तेल ले फेंक दिहन। ऐसे कैसे 5 किलो अचार फेंक दिहन? अरे, जैसे तू आ दिनवा चाहवा और पकौड़िया समोसवा नाली में फेंक दिया गुस्से में, वैसे हमार मामा पूरा जार सहित लइ गए घूरे में फेंक दिहन पूरा अचरवा। अरे बाप रे बाप, अरे यार, ये तो बहुत बड़ा नुकसान हो गया सुखे। अरे यार, ऐसे मत करो यार सुखे, अरे गड़बड़ हो गई यार। अब देखा बनवारी भैया, हम तो जाब ना, नाहीं तो वो चीन चीन के मरही, खदेर खदेर के मरही। अगर तोहका मार धार करे बा, गोड़ हाथ तोड़वावे के बा, तो भाई जाओ, और का, वहीं बगिये में बैठा है लाठी लेके, बहुत गुस्सा ना है, यो समझ ले। यार, हम जाब समझाई देबे कि वही अचार है, 2-3 दिन रुक के खा। जब बताई दिया कुल अचार फेंक देन घूरे में, हाँ, लाठी लेके खेदत आए कि अचार लेके आए है। अब बताओ, हमका ना जानत है कि हमें लेके आए रहे, हम तो मामी लगे बैठा रहे, हाल चाल पूछत रहे, हाँ, कौनो लड़की के बातचीत करत रहन, बियाह बरे हमार, अब बस लइके चिखाए दे, मामी को हमरे बहुत गुस्सा ना है, भैया जाए दो, भूल जा। अरे यार सुखे, बहुत गलत भवा। अरे तू का बनवारी, तू कहा था हमार नाम है बनवारी, हम ही सब पे भारी, हाँ? तो ही चतुर रहा, तो ही होशियार रहा, हाँ? तो ही दिमागदार रहा। वहाँ दिन हमसे 10 बोरी गेहूँ, हाँ, ले गया बोरिया पूरा रखवा दिया भुसौली में, चाह पकौड़ी नहीं खियाया ना पियाया, समोसा ही खियाया, हाँ? बात करत है, ले हम बदला ले लियो ना, 5 किलो अचार मिल गया, अब साल भर खाब आराम से, और का मजा आई गया।